सारा दिना घरा बैठ के का करत हो, माछी मारत हो? आओ चली कहूँ घूम आवा जाए। कौनो काम वाम हइये नहीं है, तब कहाँ जाई घूमे? ये घरा बैठा रहित है। घरा बैठ के कुछ रखावत हो, खावत हो का? भौजी के तो नहीं रखावत हो? नाही, उन्हें का रखाइब हम? अच्छा रुक जाइए, तमकुइया बनाए खाई ली, तब चला जाए। जानत है, कौनो अमल पानी तो है नहीं हमरे अंदर, बस इहे तमाकू क अमल है एक ठू। लेकिन कहाँ चला जाई घूमे? पच्छू बगियवा क ओरियन चला जाई और कौनी ओर चला जाई, वही ओर मजा आवाला ज्यादा। चला तो जात है घूमे, लेकिन हे सुन, माल पानी कुछ रखे, कुछ है जुगाड़ माल पानी का कि नाई? हमरे लगा तो नाई है यह टाइम। हाँ, खन्नवा के लगे फोन कई दीत है, वही ओर से ऊ लइके चला आई। हमरे यहाँ से चला जात है, वहाँ से ऊ लइके चला आई। धीरे बोल, धीरे, तब तो मजा आई जाई। चल, चला जा। सुनो, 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 यहाँ कहाँ चल दिहो? चलो घरे, घरे वापस लौटो, वापस लौटो घरे सीधा। नाहीं, नाहीं, तू ये बताओ, यहरियन तू चल दिहो कहाँ? कहाँ चल दिहो तू? सीधा मुँह उठाए और चल दिहो। कहाँ जात हो यहरियन, कहाँ जात हो? ये बताओ पहले। अरे, ये सुखवा के मशीन खराब होई गा है, वहीं बगीचवा के लगा, तो वह जात रहन देखे। तू हमही के बेवकूफ बनावत हो। मने मशीन खराब भा रहा हुअत तो रिंच के झोरा वोरा सघरिया में लइके जाते हो, और तोहरे पचन कुछ नहीं लइके जात हो, खाली छुच्छे हाथ जात हो। बेवकूफ बनावत हो हम्मे, जानित है हम तोहरे पचन के। वहरियन जात हो लौंडाबाजी करे, जाबो वहीं गांजा पीबो। तो का हम गांजा पिए वाला नजर आइत है? मने बताओ, गांजा पिए वालन के बरवा एकदम से धुआइन धुआइन आवाला, मोछिया एकदम से ऐठल पैठल रहाला। हमार दियक न मोछिया ऐठल पैठल है और न बरवे धुआइन आवाला। सारा दिन आवारा दोस्त के संगरी कह दियो घूमे के, और कौनो काम ना करिहैं और न करे दीहैं। कहो लुटावन भैया, भौजी हम्मे आवारा कहा थिन, बताओ। अरे तोका नाई कहा थी, हम्मे कहा थी। कहाँ कहाँ से आवारा आदमियन के आवारा दोस्तो मिल जावे। देख भाई सुन, एक बात सुन, तैं हम्मे चाहे जौन कहो, लेकिन हमरे दोस्तन के कुछ ना कहा करते, समझे? काहे ना कही, हम तो कहब, सौ बाजी कहब, जब तक काम धंधा नाई करे लगिहैं, जब तक हम कहब। हई खेतवा में की घसिया जौन निकारे हन, एका आवत के लिहे आयो, हम जाइत है घरे अब। का रे सुखवा, हम्मन के इतना देर होई गया है, और अभी तक खन्नवा आइबे नहीं करा। अरे ऊ एक नंबर झुट्ठा है, कहूँ झुट्ठे तो नहीं कहत रहा कि हम आइत है लइके? नहीं, नहीं, ऐसन हो ही नहीं सकत है। ऊ दुनिया से झूठ बोल सकत है, लेकिन हमसे नहीं। जानत हो, हमसे नहीं झूठ बोलाला ऊ कब्बो। थोड़ी देर और रुको, के जाने आवत होए। एक बाजी फोनवे लगा के पता करते, कहाँ रहि गए ऊ। हो लियो, का बताई लुटावन भैया, आज फोनवो हम घरे ही भुलाई गएन। बताई, चार्जिंग में लगाए रहन, बस आवत के ध्याने नहीं पड़ा हमरे। इंतजार करत इतना टाइम होई गए, अभी हमें घसियो लइके जाए के है, जल्दी अउतो नहीं है। का बताई लुटावन भैया, लेकिन एक बात माने के पड़ी, तू भौजी से बहुत डरालो लेकिन। का बताई सुखवा, डेराए के परत है, जानत हो, नाई डेराबो तो राज्य भंग कई दीहैं उनरे, ऐसन मेहरारू के जात होलिन, जानत हो। तब तो हमरा ही बढ़िया है, देखो झार बान्ह के अकेले घूमिला, जहाँ मन में आवला वहाँ जाइला, न केहू को रोकब न केहू को टोकब, कम से कम केहू के बात तो नहीं सुने के परत है हमें। हाँ, हाँ, घूम लियो जितना घूमे का है। जानित है ब्याहे के दिन रखा है ना, सदिया जब होई जाई एक बाजी, तब बाद में हम तुमसे पूछब, सुख मिलत है कि दुख मिलत है। अरे लुटावन भैया, का बताई, हम सदिया मना कई दिहे रहन, लेकिन जब जानेन कि अपाची गाड़ी दियत हैं, तब हम कहन कि चलो कौनो बात नहीं, कई लीत है, कम से कम अपाची गाड़ी पे घूमे के तो मिली, सारा दिन घूमब बैठ के वही पे। का रे सुखवा, दहेज में गाड़ी पावत है तैं? हम्मे तो कुछ नाहीं मिला रहा दहेज में, अक्को ठो साइकिलियो नाहीं दिहे रहे कि हलो लई जाओ पहुना चलायो, और तोका अपाची गाड़ी मिलत है। तब तो हम सदिया खत्ती राजी होई गएन। अरे भाई, अब का पूछे का, जब ब्याहे में गाड़ी पावत हो। लेकिन एक बात है, अब कमा के खरीदे के परे ना वह गड़िया, तो कब्बो जिंदगी में नाहीं खरीद पाइबो। हाँ, ई बतिया तो सही कहत हो भैया। अब वह चीजिया कमा के खरीदे के परे ना, तो कब्बो जिंदगी में नाहीं खरीद पावा जाई। अरे, ई बहुत आसान तरीका है, ब्याहे में गाड़ी मांग लियो बस, जेका करे के होई करिहैं, नाहीं करे के होई नाहीं करिहैं ब्याह। ये भाई, खन्नवा लागत है झुट्ठे कहत रहा, उ नाई आई वही। और चलो अब घास लइके अब चला जाए घर की ओर, चलो घर की ओर अब।